दे देती हूँ एक ठो कस के। मुआ! बाबू, ए बाबू, बाबू, ए बाबू। कौन हो? ई तो लागत है हमार लड़कवा आइगे बम्बई से हो। बाबू, ए बाबू। आइ गयो बचवा। अरे कम से कम बताइ तो जाते हो जहाँ जात रहे हो। बाबू, पाँव लागी। खुश रहो, खुश रहो, उठो। बेटा, अपना तो आयो, ई केका ले आयो? अरे बाबू, बर्तन माजत माजत हाथ घिसे लेत रहे हो, तो हम कहेन कि ले आई मेहरारू, लव मैरिज कैली, अब बनावे खवावे से तो कहीं फुर्सत मिला रही हमरेन कहीं। हाँ। अच्छा बेटा, मेहरारू तो बड़ा सुंदर लाए हो। रुक जाओ, यहीं आरती क थाली ले आई, तब अंदर आयो घर मा। आरती की अरे बाबू! जहामान। ये का गावत हो? आरती वारती हाली हाली घुमाओ, चली हमरे अंदर। होई के जाए दो, चलो। हटो, हटो, जाए दो, होई के, चलो। तब भौजी, और का हाल चाल? बढ़िया है देवर जी, अपना बताइए, कैसे हैं? हमरो बढ़िया है। अरे भौजी, तोहरे बहिन वहिन नाही? हैं तो देवर जी। तब हमन के सदिया करवा दो कि हमें लड़ुआ रही। कैसन लड़ुआ बे? वह लड़ुआ बे। ई लड़ुआ का बे? रड़ुआ हुअत है। हाँ, हाँ बे, वह लड़ुआ, लड़ुआ। देख भाई देख, ई मेहरारू जो है, काम एको ना काम करत ही, ना धंधा करत ही भाई। दिन भर ऐसे लगी रहत ही देवरन के पीछे। अरे बाप। और दिन भर मोबाइल चलावत ही। दोनों छिनरवन का देखो, गांव सबसे बड़ा कट्टर छिनरा है। इन्हन का केस भौजी बैठाए हैं। अरे हमरे ऐसा शरीफ मनई इनका बैठाए होती ना तो कौनो बात नहीं। देखत तो मुँह देखो, सकलिया छिनरा लागत है। रुक जा, बताई तो है। काम धंधा नाहीं है, दिन भर ये बेटा भाग, भाग यहाँ से, भाग, भाग। दिन भर यहीं बैठ के ना काम ना धंधा, ही बर्तन वर्तन पड़ा है, के माजी धोई? काव कहो? घर के काम हम करी, तोहरे बाप के कपड़ा धोई, तोहार कपड़ा धोई, खाना बनाई खिलाई, हाँ, बर्तन माजी, करी तो है, काव नहीं करी था, बताओ। चला जो चुपचाप से, नहीं तो करनी आज बन जाई। भौजी बहुत तेज ही गुस्सान, भाग चलो, आओ तुम्हें दूसरा आइडिया हम बताई थे। हैं? इज्जतिया बन जाई आज। तो भाई सुन, आइडिया ये है ना। बे, हमरे मालिक फोन आवत है, आइडिया वाइडिया अपन अपने लगे रख, चल भाग यहाँ से, भाग। उठो बेटा। हेलो, हाँ, और जान, नीक हियो? अरे दादा, तू तो नीक ही रहबो। अरे हो, नाई मिल पाए हम तो मिल लिया जाई। अरे नाई मिल पाए हम जब तक चुम्मवा दे दियो। अरे तोहार चुम्मवा बिल्कुल एकदम मिठाई एकदम काम करत है और दवाइयो बन जावा करत है। हाँ, पूरा देहिया वहिया बिल्कुल गनगनवाए देत है देहिया। मजा आई जात है यार। दे देती हूँ एक ठो कस के। मुआ! आहा, करेजवा एकदम ठंडा होई गया। ठीक है जान, ठीक है, रखो, अब्बे लगायो, रात में लगायो, बतवावा जाई। ए, खाना लाओ, भूख लागे हमें, खाना लाओ। नहीं सुनिस, खाना लेके आओ जल्दी। हम नहीं देंगे खाना, जाइए निकाल के खुद खा लीजिए। नाहीं देबे? अरे हमार किस्मत फूट गया जौन तुहे हम अपने घर बियाह कइके लेके आए रहेन। हाय रे दादा, देखत हो। हमारी किस्मत फूटी थी कि हम आपके साथ शादी कर लिए, मेरी बहुत ज्यादा किस्मत फूटी थी। अच्छा? काश तोहार मम्मी पापा की बात मान ली होती तो आज ये नौबत नहीं आता। अच्छा, तोहार किस्मत फूटा रहा। हाँ, बिल्कुल। तो ठीक है, और का, फूटा रहा तोहार किस्मत, हम निकाल के खा लीत है। जब देखो तो आवत अंग्रेजी काटत है। हे, खाना वाना सबेरवा बना रहा कि नाहीं? हैं? खाना वाना ना बनाओ तो चली जाओ अपने बाप के घरे। आई हो यहाँ खाली खात हो, बैठी रहत हो। हाँ, हाँ, जाइत है। खाना बनाए के रखे रहे, तोहर बाप आए के खाए गए, 10 लोग का खवाए के गए। और हम जाइत है अपने मम्मी के घरे। हाँ, चली जाओ, दिखाई ना पड़ो। हमार किस्मत फूटा है कि ऐसे मनई साथे शादी के हम चली ना। हे भगवान, अब नहीं रहना है, जा रहे हैं हम घर छोड़ के। हाँ जान, हाँ जात ही, पैक वैक करत ही, बैग वैग। हाँ, अब हमरे दिन रात बतुआवा जी, चुम्मा दियो। मुआ! अरे जाए दो, का जाए दो, हमरे रतिया भर बतुआवा जाई। हाँ। जान के तो पता नहीं, लेकिन तोहार कबर तो जरूर बनाई। और तू, यही नाते तू हमसे रोज झगड़ा करत रहे हो? अच्छा, यही कुल बात रहा, हाँ? लेओ, जाओ अपने बाबू सोना के पास, अब हम चलित है। हे, हे, न जाओ, हे बाऊ, हे, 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 न जाओ दुलहिन, न जाओ, न जाओ, क्षमा कर दो हमें, न जाओ। ना क्षमा करब। माफी दे दो, हम कब्बो नहीं बतुआबे अब उससे, कब्बो नहीं। हाँ, बतिया तो जाओ, बतुआओ। हम नंबर हिला के डिलीट कर दी थे, हम ना बतुआबे। हम जाई थे पुलिस थाना पे ही है बात करे, हे, वहीं बात थाना, होगा। थाना वाना में ना जाओ, थाना वाना में काहे जाती हो? ना जाओ। छोड़ो हमारे हाथ, हम जाई थे थाने पे है, वहीं बात करेंगे। ना जाओ। अभी मर्द के तो हम छोड़ब नहीं। फोन लगा ले। हेलो, हाँ इंस्पेक्टर साहब।